भैया रे, जय राम जी की। भैया रे, आप सबका स्वागत है हमरे गाँव में। अबे ताई अपना खात रहेन तब ना। तो भैया रे, आप सब देखत है, भैया हमरे फुल्की वाले आइ गया है रतौंधीपुर। ओ, कौन गाँव हो? देवसीपुर। देवसीपुर। तो भैया हम सब वीडियो की सीन मतलब रोल लेके आई, नहीं सब पहिरे वहिरे ही। सही है। अरे मारा गिराई के। ए पप्पा, इसे मौका ले का हो, क्लिक करे यहाँ नहीं पता लागे। हैं? चल। का करता है ई? भैया हमारे नीचे बैठ के पनिया टोवत आ जा चुकी है। देखा था भाई, सब कैसे गोलगप्पा खाती है, घूंघट तारे हे भौजी, तब गोलगप्पा। अरे यार, ये तो पानी देख फूल यार गिरता पनियों में। वो फुल्की खाए मजा आवत है। चला खा, नहीं तो ज्यादा। अपना खाने ले हैं। भैया, तू का खाबे? हेलो कह दे। हेलो। वो मोबाइल का एक्टिंग। हेलो बोला, बाय कर ले, बाय कर ले। चुप करा दे। अरे चुप, चुप करा दे। हाँ, चुप करा दे। हथवा मुँह ना लाई लाई किया, चुप। तो भैया, आप सब देखत है, भैया फुल्की आज लगाए हैं, आज हम सब खाए लमसम 20 रुपये फुल्की सब तो खाए ही। तो अगर मजा ना, अगर तू ले तो 400 रुपये ठेका ले ला, खवा दे देते हैं, खवा। हैं? एक 400 ठेका ले ला। लेकिन जितने खाया था, इन्हीं सब के खियाओ। अरे तो कहे नहीं, एक, दो, तीन, चार, पाँच। हाँ, पाँचों छह जने ना खा पउबे भैया, 400 फुल्की। जौन बचे ले जा घरे अपन धइ ले। बहुत डूबे यार। तीन तो ही बुरा। वाह, फोड़ देने एकदम। का यार, या मिल गया, ले, ले, ले। अखिया में चुआ दे ओकरी। ले बेटा, खा, ले, ले, भैया। ले, ले, खा ले। हाँ, खा। भैया देखा था, मेरा साला सार नइया ढेर फुल्की सार नइया खाई थी। ई यार सारा भाई खियाए पियाए रहा, जनता रहा, सारे खियाए रहा, का होत फायदा? वो कहती इनके दीदी फुल्की खाती हैं, वाह। वाह, देखा था, मुँह बनाए यहाँ कैसे फुल्की है। सत्यम आराम से फोड़ा यार। हे यार दोस्त, आप फुल्की मतलब जान ले, पानी जौन बनाए है, बहुत मस्त है। भाई, वह तू पानी पिए वाला उगल दे, अदहन एकदम गरम है एकदम यार। चला, कुछ ना कुछ कमी तो रहनी चाहिए ना। पानी देखा, दाल दे दे, दाल कोरोना टाइम चल रहा है ना भाई। कई दिन कहे मैं बोरा बांधा यार। देखा भैया, एमे सब कुछ आप देख लें, अगर एमे बोरा बांधे तो पानी ठंडा रहे, एकदम मस्त रहे, लेकिन ये यहाँ बनते ना है। पैसवा ले आओ। फुल्की पानी देखा था भैया। देखा बोरा ना, ओहमा फुल्की। कैसे धनिया डाले यहाँ, मरचा बढ़िया तरीके गजब पानी फुल्की आप सब देखे हैं। यह फुल्की है, तनी छोट रहा था, बहुत बड़ा बड़ा। कौनो हो। ये हमका लागत बेले के ऊपर तनी तू होत ना। मोटी बेल दे रहे हैं तनी। तनिक और बारीक बेल है ना, तो बाढ़ू जाए। मोट बेल दे रहे हैं, नरम और हो जाए। मैं दे जाते रहे। 10 डब्बू खाए, 10 गोलू, अरे पीस। अरे गिने हुई। कै रुपया भा हो? 60, 60, कै रुपया भा टोटल? 80। और यही, और वहाँ पता है 60, 80, 60 कितना भा? इनसे पूछा। 40। हमसे क्या पूछबे? कै रुपया दो? 20-20 रुपया कमा सबके। जान ला उनके, वो दो जने खा रहे हैं 5-5 के, हाँ, 10 के भैया खा ले, 20। 20 हो गए। हाँ। सब 20-20 के खाए हैं, 30 के। कितने भैया, शैलेश हो ये ना, हो जाए 20, 30, 60। हाँ। 60, 20, 80। अब आपत है 20-20 के तीन जने ना। हाँ। आपत है जोड़ ले 140 होई गए, 30 कम दे रहा है। 150, 170। 170? तो मैं का 30 रुपया हो, 30 फुल्की हो, 30 रुपया का फुल्की खिया जाए, जौन खियावत हो का? लाइन पे, सही है ना? 200 पूर हो गया, पूर पारें के। ना? पहले यार हमका देखे, जब कहे ना कहे यार, बड़ा हम है तो तू यार उन्हीं देखे हमेशा। जिंदगी का तो मजा गोलगप्पे में है यार। हम का करी यार, हम तो यार तो ले खड़ा है यार। ऐसे यार निकल लेन जल्दी नंबर लाग गया। का बाबू, हुआ वो करता हूँ। ए यार। ले, अब दो ठोरा गांज उठी। खाए रहा। अबे। आराम आराम के खत्म हो जाए यार, आराम आराम किया बा। तू सब हलुआ रहा, ये कान भीड़ लाग गया है। सझुआ फेंकिया हो। अब एक गिलास पानी और दे दे, फिर हमारा बनता है। आज पानी सारा चुके देंगे। नहीं, बिना कहे लोग यार, कतो कतो हम मेटकुआ बान्हे रहते हैं, फिलहाल तू काम कर सके यार, मैं जौन बान्हे है। कैसे उल्टे सीधे देता है यार। पहले शुरुआत सीधा हमें सीधा यार। ना, शुरुआत हमने इसके ही पहले चुनकर रही थी। कोई धनिया यार, मच्छर आया ये। देख ले का हो, का जानी हो। मिर्च डाल देता हूँ। खाई दे ला। बस करो ना, फिर खवा यार। तो चटनी पानी में हो गयो। हाँ। चटनी पानी में गारा था। चटनी पानी में गारा था, ऐसे झूरे। वही पनिया में मस्त खटमिठा टेस्ट बन जात। तो भैया, अगर आप सबका फुल्की खाए का है, पूछा पैसा लेंगे। तो भैया संपर्क कर लिया। पैसा ना ले। जौसीपुर। क्या पनिया पिया भाई? हमारी ये धार धार मारो। नहीं, नहीं। ये मैंने इनका कहे, वो दिन घरे हमारे चला आया। यार, मुझे तो ठंडा है। नीचे में पिए ना। का है ना, ऊपर वाले में घाम लाग। नीचे वाले में तू लेबे हो? हाँ। ओ, तू न ले का पनिया? हाँ। पनिया न लेबे का? ले। अब खा गया? अब लेकिन मलाई जिन खाया, ठीक है? मलाई काहे खियावत है? हाँ, मलाई जिन खाया, फुल्की खाए ले है यार। मलाई बहुत नुकसान है।